बना रहा जब व्लॉग में, आगे दिखाओ कैसे शूट होता है, बहुत मजा आएगा। अब पूजा हुई ना। और मेरी नई साड़ी कैसे लग रही है गाइस, बताना। अच्छी नहीं है। ब्लाउज की डिजाइन कैसी लग रही है? नहीं अच्छी है। चीनी फूफा करे हैं। जा कहाँ रहे हैं, लेकिन ये नहीं बता रही है अभी। कुछ बताई दीजिए मैंने उन गाइस, कहाँ है अब हमारे उन लोहिया पार्क, हाँ? अबे मत बोलो। राम मनोहर लोहिया पार्क। फिर से चालू करा। हाय गाइस, हम लोग लोहिया पार्क पहुंच चुके हैं और देखिए कितना बढ़िया सीन है यार, गजब का लग रहा है। तो बताइए मैं कैसी लग रही हूँ। और लोहिया पार्क में आ गई हूँ। उधर देखिए रोली बना रही है। अच्छी लग रही हूँ, बोल रही हूँ, सब पसंद करेंगे तभी तो अच्छा लगेगा। तो देखिए गाइस, यहाँ का नज़ारा कुछ और ही है, बहुत बढ़िया लग रहा है। और आगे वीडियो पे बने रहिए, चलते हैं। और आप तो देखिए गाइस, कितना बढ़िया लग रहा है यार, यहाँ का नज़ारा कुछ और ही है। दिल्ली का मज़ा तो दिल्ली में ही मिलता है और बहुत बढ़िया लग रहा है। और देखिए सारा धूप बहुत ज़्यादा हो गया है। ये कॉमेडी शूट करने आए हैं। यहाँ का कॉमेडी हम लोग को देखना, जैसा हो कमेंट में बताना। आज हम लोग बहुत मज़े हैं, रोली भी है साथ में, आदर्श है, मेरे पति हैं, मैं हूँ, चार लोग आई हूँ। और यहाँ से 2-4 दिन रहूँगी, उसके बाद निकलूँगी। और जैसा हे यार, हे। हाँ? हउ के है? कहाँ? अरे हे के है? जौन बैठा है, जौन पीछे खड़ा है। अरे जौन हे बैठा है। ये तो आपको रखवाला है। अरे ले तन कुछ खाए हो, ले लेके बैठा है तोहईं बिना त। हाँ, हाँ, बस। वही सबके पानी पीने में बैठा है। अरे खाता, बहुत बढ़िया लागे, खा हो, देखा तोहईं देखत है। ना जा, जियो पर दया करो, वो अपने लिए लेके बैठा है। अरे तोहईं इतना बढ़िया देखत हन, खा पिया मस्त रहा हो। अरे वो अरे अपने पूछा देही, पूछा। कहो। हाँ, सब कुछ मिले। बोले हैं ना भैया, ये मौन व्रत रखे हैं का? मौन व्रत रखे हैं, बाकी सब अपन लेकर बैठा है। अच्छा, देखा, मनइयो के सोचे के चाहे, बेचारे उधरे बैठा हैं, तो उनका कुछ देते ना, देखा था, लिया कुल झुल्लिए, कुल खाली खाली भर देन भैया, कुछ लेहे हुए नाहीं हन। तो हाय गाइस, हम कैसन लागत है, देखा, आए है लोहिया पार्क घूमे, मजा आवता घूम घूम के। और हमें बतावत जा, अभी आगे चलते ना, बहुत वीडियो बनाई, आज हम सब कॉमेडी शूट करे आई लोहिया पार्क में। वो कॉमेडी कैसन लगे, जैसन हो हमें बतावा, चलती मिलती फिर बाद में अगले वीडियो में।